रुको, रुको, रुको। अरे बाप रे। अरे, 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 अरे। है ना, तुका निपट लेवे कहूँ। अरे भैया, आप जाओ। वर्दिया पहिरा, वर्दिया की इज्जत के तो छोड़ी ना बैठ। कहाँ निपट ले हो? जाओ, जात हो तो जाओ। इधर रुको। भैया, जाए क्यों यार? है? 10 रुपया कहाँ तमाकू ले, यही ले आधा आधा होई तो पाँच पाँच कट्टी, हमें नहीं ज्यादा हुए, हम कहाँ ले आए जाई? मार रही हो साहेब का हो, मार रही हो। अरे साहब, आगे आगे रखा। नहीं है। नहीं है। है कि नहीं है? नहीं है। भाग, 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 आगे से भाग, भाग। दोबारा दिखाई ना पड़े इधर। बानी तोरे गलिया, बेचे का मूंगफलिया, ले लो मूंगफली। ई कहाँ चली अब हम हो? कहाँ चलबे करबे? भूख लाग है, कहूँ एको रुपया पैसा है नहीं, के लिए कोनो जुगाड़ मिलाई थे। अभी चली व्यवहारिया से मिली अपने, तब कोनो जुगाड़ हुए आज। चलो, ई कहाँ बैठा है भाई हो? का हो भाई, का करत हो? अरे, का बताई, सब अम्बवा बौरा रहा। अच्छा। सब झरी गा। तो हमने दवाई वाई लाई छिड़क दी। अच्छा। तब अब से फसल बेकार होई गा, का करी भैया? हाँ। खाए हो कुछ, खवाइयो पियो, रुपया पया है? अरे भैया, कमाए उमाए है ना, सब जनते हो, ऐसे ही इतना बीमार लड़किया बच्चे चलते हैं, का बताई, सब रुपया इधर उधर होई गया। और उधर मांगे रहे रिश्तेदारी में है एक जने, उनका दे दिहन, बहुत तबीयत खराब रहा उनके। हाँ। तो सब पैसा इधर उधर होई गया भैया। 100-50 रुपया वाली बात होए तो बताओ भैया, दे दी। गाड़ी समझे हो कहाँ कि 50-100 दे दियो, कोनो काम खातिर आए, कोनो बात करे का आए ना, तू हियाँ 50-100 दिए लागे हो। अरे तो भैया, हाँ? अब नाई है तब का करी भैया, तोरे का समूह ऐसे ही परेशान है, नहीं तो तुम्हें दी इतना यार, दुई चार बाजी तुम्हें देबो किया ना है। और ऐसा ही तो यहू शायद ना दे, नाई अरे तो भैया, दियो रहा, दियो है तब्बे तो तुसे फिर हाथ पसारा कि को जाने भैया दे दिए। अरे कुछ व्यवस्था करते यार, कोनो जुगाड़ होत तो। हमरे ससुराल में बियाह है, मेहरारू हमार रोवत है, मारी सी है, सुबेरे सुबेरे उठिए लाते से कहते कि हमें जाए के हुआँ लई ना चलियो, मरी कटो पर ये सोवत हो। अरे कोनो जुगाड़ कर दो भैया तो चले। बताओ फिर, चलो कहूँ चला जाए और का, तो कोई की मांगा जाए। कुछ लिए दे जरूरत ना पड़ी। सुनो हम बताई, हमरे पास एक दिमाग आवा है, इधर आओ। हाँ। हाँ। तो वो ठीक है। चलो, अब तो जल्दी चलो। हैं? वर्दिया। अरे वर्दिया का तो पूछो। हाँ। इमन कहूँ नकली नहीं लिखा है। हाँ। असली जान पड़ते, चलो, हाँ। गच्छलवन कहिया चूतिया बनावे खत्ती मोहर नहीं दिखावे के पड़ते। हाँ। ना गच्छलवा कुछ जाने उनसे। चलो फिर चला जाए, कहूँ नाका वाका लगावा जाए सारे। देहात में तब्बे तो तुम्हें लायन है। हाँ। इधर सब अनपढ़े रहत हैं। हाँ। और अनपढ़े आवे तो ऐसे मोटरसाइकिल जुड़त रोको। जेकर मिहारू होए तो मुँह देख के छोड़ दियो। हैं? बाकी मनई तो चलो उधर लगावा जाए, हाँ। तब मजा लीन जाए सारे। मजा ना लीन जाए, हाँ। तू अपने आप के भैया, मारे ना जावा जाए यार। अपने आप का इंस्पेक्टर बताए खाली। हाँ। कह दो इंस्पेक्टर ठोके लाल हम हुई। हाँ। हैं? हाँ। हम कह देबे हम घिसियावन दास हुई। हाँ। हाँ। ठीक है, ठीक है। हाँ। चलो, यही लगावा जाए। हाँ, ये जगह कस रही? बढ़िया है। ठीक है? इधर से आवे तो ठोको, इधर से आवे तो ठोको, इधर से आवे तो ठोको। चारी ओर जगह है। हाँ, चौपहिया आई तो तुहिन का आगे ढकेल दिया, बे रोक ली। नहीं, मार ना डारो हमें। ये मैं करे अरे तब हिसवा ज्यादा तू ले हो, 150 हमें दे हो, तो कहूँ 500 तू ले हो। जाने हो? तब ठीक है। हाँ, तब आगे तुहिन जाई हो। तब तो मरी जाबे, तब कोनो परवाह नहीं है। हम 500 पे तो 150 देबे। हाँ, हाँ, तू 500 ले लियो, लेकिन तुम्हें कत्ती 150 के कफन लेबे। हाँ। जो चौपहिया चला आवत है, जल्दी से नहीं चलो यार, किनारे। रोको, रोको, रोको। किनारे आओ, किनारे आओ, हम अकल्ले मरबे हो। हाँ, रोको। किनारे आओ। ए, रोक रे गाड़ी, रोक। रुको, रुको, रुको। अरे बाप रे। गाड़ी चलावत हो, हैं? अरे पास गए ना, वही जल्दी में जाइत रहा, हुआँ लड्डू खवा इनका। नहीं, नहीं, तो ई कौन बर्ताव है कि अब पुलिस के ऊपर हाथ उठावत हो? तो हम कहाँ उठावे? यही तो नहीं, तो हाथ काहे उठावत हो, हैं? इधर चलो, इधर गाड़ी लगाओ साइड पर, इधर आओ। तो मार डालेगा इधर चलो। चलो इधर आओ, साहब कह दी नहीं तो गाड़ी लगाओ इधर आके। चलो। देख रहे नंबर प्लेट निकाल, देख। नंबरवा है ये नहीं। हैं? यह देखो नंबर प्लेट ला। देखा गवा। नंबर कहाँ है भैया गाड़ी के? अरे यह देखो, 41 53, यानी, अरे ये का लिखा है हो? अरे बाप रे बाप, 43 AN, AN का, ये सब का हुआ? ये कोनो नंबर आए हो? हैं? ये का लिखा है हो? हाँ? अरे दादा रे दादा, ये AN का मतलब का होत है हो? भैया, हैं? तो इधर आओ। हाँ। ये का लिखवा है, इनसे पूछो, बुलाती है मगर जाने का नहीं। एक पीछे लिखे बुलाती है मगर जाने का नहीं, आगे लिखे हो 43, मतलब कि 4 पर 3 और ये साहेब हो। गाड़ी खड़ी करो, गाड़ी खड़ा करो पहले। ई नंबर तो हमरे समझ में ना आवत है। उतरो, उतरो। उतरो, उतरो, नीचे उतरो, चलो, चलो, तुमको अभी पास होने के लिए यूरिया खवाते हैं। चलो उधर, चलो नीचे उतरो, नीचे उतरो। अरे बाप रे, अरे बाप रे। उठ, खड़ा हो। बेवकूफ कहीं का, अपने आप को क्या समझते हो तुम, हैं? गाड़ी चार सोटा मारेंगे, तुम्हारा दिमाग सही हो जाएगा। तुम देहाती अनपढ़ गंवार लोग अपने आप को पढ़ा लिखा कहते हो, हैं? साहेब, हम इनसे बात ना करबे, तू बात करो। गाड़ी कागज दिखाओ। कागज लाओ। कागज का, कागज घरे धरा। कागज, उ कोनो कागज, अखबार, पेपर नहीं। हाँ। एक जौन गाड़ी, के लावा रहा गाड़ी? गाड़ी कागज दिखाओ, इंश्योरेंस के दिखाओ। हाँ। और अपन ड्राइवरी लाइसेंस दिखाओ। अरे का कहते, जात रहा लड्डू खवावे तो गए, 12वा पास का तो कहीं बनवा देती लाइसेंस वाइसेंस। लाइसेंस ई नाहीं बनत है, नंबर प्लेट है। पहले बात तो तोरे पास ई नाहीं है। तो गाड़ी तोहार डाउंड होई, ठीक? दूसर नंबर, डाउंड का होय साहब? डाउंड नहीं, बाउंड होता है। फालतू बोलते हो, हैं? साहेब खड़े हैं, अब जौन तमाचा मार देहैं कि मूत मरिहो। नहीं साहेब शांत हैं तो तू उनका चूतिया समझे है, वो तनिक चूतिया नहीं, महा चूतिया हैं। अरे ये क्या कह रहा है रे कमबख्त, हैं? अरे साहेब, ये क्या कह रहा है तू? हैं? हम जाने तोरे सुस्ती वुस्ती आएगा तो तुम्हें तनी तंदुरुस्ती देवाई। नहीं, अभी बच्चे हैं, थोड़ा प्यार से बात करना है, कहीं घबरा गए तो बात नहीं बनेगी। अब प्यार प्यार के चक्कर में ये कहूँ लेके भाग गए तब? ऐसे थोड़ी ना भाग जाएंगे, गाड़ी हमारे कब्जे में है ना, इनका चालान कटेगा। पहले चाबी दो गाड़ी का। ए भैया चिंकू, चाबिया दियो। रुको, आई थे साहेब, आई थे, आई थे। हाँ साहेब। हाँ। उनके सबके ठीक हुए रुपया। हाँ। तो लइ लियो, ठीक है? नहीं तो इनका सबका छोड़ दियो। हाँ। नहीं तो अब कोनो सही में है, कोनो पुलिस वाले आए जइहैं तो दिक्कत होइ, हमें सब। पुलिस वाले हियाँ नहीं है, इधर रेड लाइट एरिया है। हाँ। इधर पुलिस ना आवत है, इधर गुंडन का काम है। हाँ। हाँ, यही से तो है, तो अपन हिसाब से जौन मैं कहता हूँ तो उनमें करो जल्दी। ठीक है, अब हम जल्दी से करी थे और तू खाली देखा करो। ठीक। हाँ। का हो? इधर आओ, बताई। का होगा साहब? गाड़ी के मालिक तू ही न हो? हाँ। बात सुनो। बताओ। साहेब का कुछ ले दे के काम फाइनल करो, नहीं तो तोहर गाड़ी बाउंड होइ जाई, गाड़ी चली जाई, घरे मारे हो जाइहो, हैं? हाँ। और लड्डू और पेड़ा खाब छोड़ो, जौन रुपया लाए हुए तो उन लोग हमें दियो, साहेब का मनाई देना, ये तू जाओ अपने रास्ता। साहेब तो ठीक देखात, तू ही लतखोर देखात हो खाली बस। साहेब ज्यादा बोलत नाहीं है, तो अब्बे तुहे का बताएन ना कि ज्यादा बोलत नाहीं है, तो उनका तू चूतिया समझे हो। अच्छा। अब्बे बतावा ना, भुलाई गयो। तो कतरे भरे में काम होई जाई, बताऊ? काम तू जतना धरे हो, कुल दे दियो। कुल दे दी? हाँ। तो घर ही लाभ दे दी, हाँ। हाँ। अब बैंकों में चली के दे दी। तू हमें ज्यादा कुछ लेके आया न दियो, हाँ। नहीं मामला बिगड़ जाई। तू जल्दी से जौन धरे हो, जेबी में तो उन दियो, और हम चलिए अपन रास्ता। तो चलो साहब, ठीक है। चलो साहब, चलो। लाओ, लाओ, जल्दी करो, देर होती। तू जा अपन रास्ता, हमहू जाई अपने रास्ता। देख ले, कोई आवत तो नहीं है। ये कहाँ खोचे है? साहब, अतरे रुपया वाला ये का? ये 100 रुपया? अरे साहब, ले धरो। दे दो, दे दो, जेब में दे दो, दे दो। चलो, जाओ, जल्दी चलो, जाओ, जल्दी, जल्दी निकलो, जल्दी, जल्दी। बैठ, बैठ, चलो, बैठ। जल्दी निकलो, नहीं, नहीं, रुको, आई जी। ठीक है? चलो। जाओ। क्या? तू वहाँ आम रगड़त रहे हो, तो का जुगाड़ बताए दिन, जो 50-50 कमाए हो, अब्बे 2 घंटा रहा, तुम्हें अब्बे हजारन कमवाए दे थे, उसके अलावा। हाँ। जरदवा धरे हो। घंटन होई गा, हियाँ कोई आवा नाहीं है, साले के हियाँ तुसे कहन ना 10 रुपया ले जाओ, तमाकू ले आओ, तो तू लइबे नहीं की हो हियाँ। 10 रुपया कहाँ तमाकू ले, इहे ले आधा आधा होई, तो 5-5 कटी, हमें नहीं ज्यादा हुए, हम कहाँ ले आई जाई जुटते? अरे तो जर्दा रखे होई तब का ना रहत, तब तुहे खवाई इतना। तो कहा तो हम ले आई, लेकिन पैसा कटी। हाँ, तब ठीक है, हाँ। और का? मगर रुकिया रहो, अभी एक दो जन का फंसाई लीन जाए, तब जाओ, नहीं तो अब्बे कोनो आई जाई। वाह। आई, आई। खड़े हो, खड़े हो, जल्दी तैनात हो ड्यूटी पर। आप बताइए। चलो ठीक। तैनात हो। अरे नहीं, नहीं, हाँ? नहीं। मारे, मारे के नाहीं है। अरे चालान हमसे काटे आवा। सॉरी, सॉरी बंदूक साहब, सॉरी। आओ, आओ। रुको, रुको, रुको। गाड़ी में नंबर काहे नाहीं है? यार पीछे है, आगे प्लेट टूट गया। हैं? PB Punjab 03। PB 03 W, हैं? 4452। इके का मतलब होइगा हो? पंजाब की गाड़ी है, पंजाब की। पंजाब के मतलब पिए बराबर खाली तीन पैक। आई? तीन पैक वेट, 44 मिनट 52 सेकंड। ये नाहीं होत है, हाँ। ये नाहीं होत है, 10 बाजी कहन। अच्छा चलो काम के बात करो, तो अब्बे तुम्हें बताई। अरे। तो अपन गाड़ी कागज दिखाओ। कागज तो साहब नहीं। तब गाड़ी वही पंजाब से लाए हैं। Licence, licence. साहब यहाँ नहीं, घरे है। घरे का करते हैं? हुआँ कौन तोहार जीटीओ लाग अरे तो है? साहब, या घर से आने दवाई कराए तो का हियाँ दवाई कराने तो का कागज लेके आई? ये सब गाड़ी कागज सब साथे रखे के होत है। हाँ। अरे तो अब यही ये आरसी है? हाँ, सब कुछ है साहब। कहाँ है? घरे है। गाड़ी बंद हो जाई कि तो जाओ घर से कागज लेके आओ कि तो। हेलमेट कहाँ है? ये लड़का लगाए साहब। लड़कवा चलावत है कि तू चलावत है? अरे साहब, काल या बाबू के यहाँ रहा, मुसलमानी काल बरिया पूड़ी कस के खाए ली थी, तो बीमार होइगा, तो हमका इका लगवाई दी, कहूँ लूक सूक लाग जाई, तो और दिक्कत। अभी झेलते हैं, जाई थे दवाई। ये नहीं आरसी है, ये नहीं कि तो गाड़ी बंद कराओ, कि तो जाओ घर से लेके आओ, तब तक हम सब यहीं तोहार गाड़ी रखाई थे। गाड़ी साइड पे लगाई दियो। अरे तो साहब, लड़का के तबीयत खराब है, तो हम इका जाई थे दवाई करावे। ये रोक दो लड़का, लड़का कहूँ हमसे कोई घामे में ना बैठे, बैठाही में रही, तू जाओ कागज ले आओ। अब साहब घरे जाए वाला चक्कर ना आई है, कुछ होए तो 10-5 रुपया ले लियो, अपनो खर्चा ले लियो, हमें जाए दियो। वैसे तबीयत खराब है, पैसा है ना, उधार लेके आए ना, दवाई करावे थे लड़का के। रिश्वत दिया तो भिखारी समझे हो हमका का? हैं? पुलिस वाले हो ये, हमका सभी ड्यूटी मिला है तो हाँ सबके रक्षा करे के लिए, और तू सभी हमें सुरक्षा में 10-5 दिया था, हैं? ये सुरक्षा हो यहाँ। अरे ना। अब लेव साहब, 10 रुपया तमाकू खाई लेंगे हमरे तरफ से। हाँ। हाँ। अब जाए दियो। अरे अब जाए दो, लड़का के तबीयत खराब है, का करे? चलो जाओ, जल्दी जाओ ना, सेफ्टी के साथ चले हो, ठीक है? चलो जाओ, जाओ। यार इधर उधर घूमे, चौगड़ा दांत काढ़े, जा। सबका लागत है यार, भीख में 10-10 रुपया दे चले जाते हैं यार, ये अब ऐसे 10-5 नहीं, 10-5 के चक्कर न रखबे। हाँ। अब तुम्हें हम जुगाड़ बताई थे, हैं? हाँ। कोई नहीं करे तब बताई है, ठीक है ना? ठीक। हाँ। अब की ना होई तो हम चालाने काट दिया। अगवा खड़े हो, अगवा खड़े हो। रुक जाओ, रुक जाओ, अगवा खड़े हो, रुक जाओ। बड़ी गरू पार्टी है, तू साइकिल से आवत है, वहाँ हेलमेट लगाए हो। हाँ, रुको, रुको, इनहू के। Oh, no, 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 no। रुको, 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 रुको। शीशा खोलिए जरा, मुँह दिखाइए तो। ये साइकिल पे हेलमेट कौन लगा? एक्शन। ये हेलमेट कहाँ लगा है साइकिल ही पर भैया? है ना, तो हमसे तो नहीं, हम इतना तेज है, हाँ। हेलमेट लगाई ली। अच्छा, तो लाइसेंस वो होए के चाही तोरे पास फिर। साइकिल के लाइसेंस कहाँ होता है? इके कागज? कागज वागज तो नहीं है। हाँ? कागज वागज। अभी हेलमेट लगावे के लिए अलाउ के किहिस तोहार? साइकिल पर, हाँ, बताओ। साइकिल पर हेलमेट कहाँ अलाउ भवा है? तो मोटरसाइकिल पर भवा है, तो यहाँ साहब, हमरे दिमाग से बाहर है, तुम समझो। चालान काटो, कपड़ी चट खोल दे सुबह से। साइड में लगाओ तो छाया हो, छाया हो तो दिमाग ठंडा करी से आओ। आ रहा हो, खड़े हो, रुको। इनके कहाँ करी हो? चालान काटो और का करी हो? हाँ। हाँ। वहाँ हीरो के लगाए हैं, अरे हेलमेट है। तो कुछ लेन देन करियो साहब, लेन देन वाले हो, कुछ लेन देन करियो कि चालान ही काट दे। साइकिल के चालान कहाँ हुआ था? साइकिल के ना सुनाए कब हम अतने तो काट दे। आज कै तारीख है? चालान कट जाई तोहार, कि तो कुछ हिसाब किताब बनाओ। कैसे बनाए हम, हमरा ना पैसा है। पैसा है, नाई है? नाई है। है कि नाई है? नाई है। भाग, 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 आगे से भाग, भाग। दोबारा दिखाई ना पड़े इधर। आए जात। जौन कौने भिखारी को अरे, दूर से देखा रहा, हम जाना बुलेट लिहा आवत है, मन होई गवा खुश, हम का जाना कि हमरो 10 रुपया जाई वही में घूस। हैं? अरे, पहिले बाजी आला यार, 100 रुपया ठीक रहा, ते के 10 रुपया ऊ पकड़ाएगा, अब एको रुपया ना, ऊ साइकिल से आवा, हमें सबका चूतिया बनाई। लागत है एरिया बदले परी। वही तो तुसे कही। एक जने और आवत हैं, अब से रुको, ठिकाए ठिकाए, नहीं तो चली कहूँ दूसर जगह बदली चले। गरू पाल्टी लागत है, दुई मिला है, हैं? हाँ, ई कौन हाथे में यही का लिहा आवत है यार, ई? हाथे में चाहे जौन लिहे हो, उनका अब हाथ हम देखो कौन मेर के सिकोर के रुपया पकड़वाए को मन देवाई। हट ले, हट ले, चढ़ाई दे, चढ़ाई दे, तू, हटो। साहेब का हो मार दिया। साहेब को पता चढ़वा दो गाड़िया तू। ए! अरे भाई, अक्के मर जाओ तू अब्बे। हैं? ये रगड़वा छोड़ो, मार होत है, मत जाए थे, मार करे, मार। कहाँ मार, कहाँ मार? अरे झगड़ा हो गया, चलियो सदवा, चलो हमारे मारत हैं सब। तो ले जाओ, यहीं गिरा के मारो जाए। कानून का झगड़ा करवावे, कानून का झगड़ा ना, चलो वहाँ झगड़ा रुकवावे जाए है। हाँ। किसे किसे मारो? अरे हमारे दोस्तों से सब होत है। चौकी में तो तू रुकवावे जात हो कि ठुकवावे जात हो? ये लेहन है, सब मारे, कोई मारे तो हम तो उल्टा जवाब दे दी। अच्छा, तू रोके नहीं, ठोके जात हो। ठोके जात, उल्टा दिमाग चल रहा है। अरे तू तो निकाल लेके जाते नहीं, बंदूकिया तो हमारी दे दे, हाई का पेपर तो ले लो। ए, बंदूकिया ले आ। यार, औकात अरे नहीं। ए साहब, अरे साहब। नौकरी वाली वर्दी के बंदूक है, इंसल्ट करते हो? मारे, मारे, मारे का है? मान गए हो, उधर तो डंडा लिया काहे जात हो? डंडा जाए तो मारो का है? लाइसेंस लाओ। लाइसेंस? हाँ, लाइसेंस बताओ भैया। बताओ, तुम बताओ, मारो का है? तुम गाड़ी का कागज लाओ। ए, काहे हमरे दोस्त काहे मारे हो? तोरे दोस्त का मारा है, हाइकड़ी का थोड़ा प्यार से बात करो, दूर से। प्यार से बात करो, हाँ। मने रहबे नहीं हो का? मने ड्यूटिया छोड़ देबे हो का? हैं? ड्यूटिया नहीं करबे हो का सही से? हमहू चाहित है कि तोरे तना हमहू लोफर तना घूमित, लेकिन हम कामयाब होइ गए तो अब वर्दिया के छोड़वाए दी हमार। ई तो अब कुछ नहीं बप्पा, हमरे अब्बा के नाना पहले से हो रहे, का नाम है, चेयरमैन रहे मिलके, और ये जने सांसद रहे। तोहार नाना तो नहीं है। हमार नाना तो नहीं है। अपने पे उ राखो, बप्पा के पावर हियाँ ना दिखावा करो। काला छोड़ो। अरे छोड़ो, पहले दूर से बात करो। अच्छा। हम गाड़, हम कौन सा इनके, ये है साहब का देखो, ये हाँ, पकड़े, पकड़े वाला काम ना करता। अब बिल्लवा नहीं लाग है, दू जन के भूल गवा का है घरा, हैं? तो तू दू जने हल्का में लिया हो, हैं? इनके नाम है इंस्पेक्टर ठोकेलाल और हमार नाम है हवलदार गिरियावन दास, जाने हो? ये ठोकत है, हम गिरिया गिरिया लाइत है, तब इनके ठीक पहुँचाइत है, तब ये पिटाई करत है। हाँ भाई, हमें कुछ गड़बड़ लागत है यार। गड़बड़ तो हम लोग तो देखे थे, मैं बिल्ला सिल्ला कुछ किया। मैं बिल्ला भुलाए के नहीं, बिल्ला हम यार धोई सास उठ मार, यहाँ तो चले आए, बिल्ला ना आए लगा इस। वहाँ तो फाड़ फूट तो करते, बिल्ला तो दिखाते नहीं है यार। और घिरियावन दास, ठोकन दास, ये तो नहीं है, तो इंस्पेक्टर को सुना। बकवास ज्यादा हो चुका, ठीक है? हाँ, हाँ। बकवास करे ना है ना, काम खत्ती आए हैं, कागज दिखाओ, लाइसेंस दिखाओ, ड्राइविंग वाला, और इंश्योरेंस दिखाओ, गाड़ी का सब कुछ, जितना कुछ हुआ सब दिखाई दो हमको। सब दिखाई दे, हम कहे तो दो चीज दिखाई दियो। एक बिल्ला तेरे पास नहीं, दिखाई दो, कहाँ है यार बिल्ला? बिल्ला घरे धरा है। आइडेंटिटी कार्ड तुम्हारा नहीं, तुमका कैसे मालूम कि बड़ी आइडेंटिटी कार्ड चोर जेब में धरे रहन, कोई चुराए ली। मतलब तुम लोग सुरक्षित नहीं हो? सुरक्षित नहीं है। मैं तू लोग कहाँ का? थाना में गिर गा तो वो मिली ना, कहूँ कोई चुराए ले गया। थाना में गिर गा है? हाँ, गिर गा है। अच्छा, अच्छा। हाँ। तू लोग सही है। इधर आओ तो बताइए। रुको, रुको, तो क्या सलाह करते हैं? तो इनके भी अब चेक कर लेंगे। ओ साहब, फुसुर फुसुर ना करो, वहाँ झगड़ा होता है, मैं अलग जाए के फुसुर फुसुर यहाँ ना करो। फुसुर फुसुर ना करो, हमें देर हुआ था। चलो गाड़ी स्टार्ट करो, हमें ऐसे ना मनी, चाबी हमरे हाँ? चलो। गाड़ी स्टार्ट करो। गाड़ी अब जाए इतने देर हुआ था। चलो। फालतू कहाँ जा? हाँ। कहाँ जा? कार्ड दिखाओ। डंडा लाओ। डंडा तक। डंडा दिया हो कि भैया छोड़े बस हाँ। जाओ। तब ये मने मुराई। मेरे छोड़े। मारे लोकल पुलिस बने हो। ये हमका मरियो पे, भेजो पे जुटल। हाँ। अरे ना। अब यहाँ लियो। हाँ, मारे वाले ना है। तो ठीक ना, हम जात रहा है, तो हाँ, थोड़ा। अरे, देख लीजिए काम करो यार। जाओ भैया, जाओ, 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 जाओ। हाँ। का बताए रहा, तार बप्पक नाना विधायक रहे। अरे, जाए दियो। चलो, जाओ, जाओ। चेयरमैन नहीं, चेयरमैन नहीं भैया। ठीक है, जाओ, जाओ, जाओ। जहाँ दिन आए, तू मारे हो ना, तुका निपट लेवे को हम। अरे भैया, आप जाओ। वर्दिया पहले, वर्दिया की इज्जत के तो छोड़ी ना आप। कहाँ निपट लिया हो? जाओ, जात हो तो जाओ। इधर रुको। भैया, जाए दियो यार। हाँ? वर्दिया निकाल लो, निपट लो, और क्या कहते हैं? अरे, अब जाओ भैया, अब तुम्हें हम कहीं ध्यान रहा दे, इनका गाड़ी बाउंड करो, बहुत, बहुत भौकाल मारते हैं, गाड़ी बाउंड। रुको, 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 रुको। अब तो हम मार दो, दिमाग खराब करियो भाई। मार ना दे अब। चेक कराओ, बैग चेक कराओ। बैग में बम है। बैग में बम है, हम बैग ना चेक करे, बम है। चलो यार, देर होत है। अब तो मुँह मोबाइल ना निकाल, मोबाइल ले, मोबाइल धरो। लोकल पुलिस बने ऊपर से दादागिरी। हाँ, ज्यादा हमसे बकवास ना यहाँ करो। यहाँ ले चल, यहाँ ले चल, हाँ, ले चल। गाड़ी बाउंड करो साहब। बाउंड का है, निकालो अट्टी से लोकल पुलिस भैया, काहे अब कहूँ सही आई नहीं है तब तू हम अब चौकी ए भैया, ए भैया, ई का दे दे, ए भैया। चल भाई, है कहाँ?